गाड़ी इतना गंदा हो गल है कि केहू के धोवे के ख्याल नाहीं हउवे। कुल मुर्चा पकड़ लेता है गाड़ी में एकदम। बस गाड़ी धो देबे, धो के रख दे, तब सब लेके उड़े लगी यहाँ से वहाँ, यहाँ से वहाँ। का हो, कैसन यहाँ बड़बड़ात हो? तू का करे चली अइलू है यहाँ? तोहे देखा है। शादी के पहले ना देखले रहलू है? तो देखले रहली तब ना, आज रोवत है ना। रोवत तो हम बाड़ी। घरे का धान सान रोपली, इतना कुल काम कैली, करत हिला। जा तनी कहूँ कुछ करा। कमाए धमाए ना जइबा तो का करबा? करबा करता ना तो जा कमाए। कमाए धमाए हम न जाबे, हम अपने बाप का कमाई खात हई। खुद बाप का खात होगा कि चलबा ना हमार राखी बान्हे लिया के? अरे हे देखा, राखी आ गल का? कहिया हा राखी? आजे तो हा राखी, चला लिया के। राखी हुआ आज तो हमार दीदियो यहाँ आके लौट जइहन, तब तो हम लिया के चलब त। चला नाही, हम लिया के चलत है। तो तोहन लिया के चलब तो हम रखिया कैसे बनवाए? चला तो हमें छोड़ के चली आया। हाँ, तब ठीक है। जा तैयार हुआ तब। हम तैयार है, चला, चला हमके छोड़ा। चला तब तोहन छोड़ देते हैं। चला। Few moments later. चला आवा, जल्दी करा, लेट होत हुआ। मोरो बहिन आई राखी बान्हे बदे के, आवा चला, कुछ सामान वामान ना ना भूलेलू है? नाही, कुल ले ले, चला। आवा तब चला, जल्दी करा, लेट होत है। चला। चला गड़िया घुमावा, हम पैसा भुला गइली, लेके आवत ही। अरे यार, चला, लेट होत हउआ, लेट पर लेट पहले आओ। रुका, पैसा लेके आवत ही। आवा जल्दी बेकार। कहाँ? ससुरारी जाके राखी बनावे। गाड़ी छोड़ा। अरे हम जाते राखी बनवावे के। कहाँ? ससुरारी जाते हैं। हम इधर राखी बना ना। अरे तो तुहाँ जाए के रहा तो पहले ही बोले के चाहत रहा ना। अब हम गाड़ी साड़ी धोली है, धो धा के थोड़ा कैली है। उतरा, गाड़ी खरीद लेला हम, किस्त ले लेके, माई से पैसा लेके खरीद लेला गाड़ी, उतरा। उतरा, उतरा। जाएगा, हमने के रखिया बांध लेवा जा। अरे रुका, हम यार चला ननियोरिया माई के लिया के राखी बनावे के। हम आए तो जाया। नहीं ना, मैं तू बोल भी कुछ तो। तोसे कल ही लेला तू गाड़ी अपने बियाह में, फिर लेला पैसा 50,000 रुपया लेके पूरा उड़ा गल्ला, चक्कर कितने में हो गए। अरे यार, तो पैसा ले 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 तो लाइट बिलिया रहल नहीं, ऐसे जमा करे बदे के पैसा ले ले ले, गाड़ी ना ले ले। हाँ, जरा हटा याद हमको, उतरा। हटा, याद आपको। उतर जा बचवा, हमसे ना। ए भाई, हाँ? चला बैठा। चला बैठा, तू साइकिलिया चल जा बच्ची, हमरे करियनिया से ना बैठ जा ना। जा, हमरे ससुरारी के गाड़ी नाही बा, तो कौन जबरदस्ती बा? जाई, बिटिया कुल आवत ही बांधे ना, तो तनी हमहू चल जाई, बांध के रख दे, चलिए, तू साइकिलिया से करे रहो। जाके लब से बनवा के चल जा। इला बने जाब लिया के तो अइबो ना करब, तू जा बांध के आया, बिटिया के देहत। अरे, हमार लड़की है, यहाँ तो राखी तो पीछे बनिए। अरे बनिया ना है ना, यहाँ ना लिया के उन्हों को संती बनवा दे। राखी बनाई, साड़ी निकाल दे यार, बक्से से बाहर तो जाया। कुछ ना निकाला। जा। तू साइकिल से जा। जा ताई, हम ना हमरे कल्याण से ना बैठ जा। लिया के अइबो ना करब। आज राखी अब बीत जाई तब आई। आ, साड़ी देख जाया। अपने बहन का साड़ी दे, हाँ। आवा चला बैठा, आवा चला, चल जा। हम ना बैठब ला। कहली कि हमरे बाऊ से गाड़ी लेला तो ना लेला, ले लेला पैसा, पैसा ले लेला तो लाइट बिल भर। अरे यार, तो लाइट बिलियो तो चपले रहल मजे का। अब बड़ा आइला तो कुल सोचे के होला ना। हाँ, आवा चलल जा। आवा बैठा, आवा। No, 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 no. ला भाब, हमार हिम्मत नाही गवाही लेत बा। अब उतरा। कैसा रुक गइला हो? चला भैया उतरा, अब हमार हिम्मत गवाही ना देत हउआ। चला उतरा, गुनरा मती मोटा गल बाड़ू एकदम। कितना मोट हम भैया आई हो, हम खाली 75 किलो तो हई। तू 75 किलो का हऊ, हम 45 किलो का हई ला। तो फर्का ना हुए, कितना खींचब, 45 किलो वजन बात। तोहर ढेर नक्शा आवत है, तैसे लिया चलत हुआ संगे तो बहुत नक्शा बतियावत है। अरे नक्शा का आवत है? चला। चला, चला, तू राखी बनाई ना, देखी का मिलला। हम तो कहते हुआ भुंगरी भैंसिया मांग ले हा बाबू से अपने। बोला, बोला। चला तब जाई, हमें पहले छोड़ दे का तो हम। अरे कैसन मनई हुआ हो, चला तनी बाबू से मिल ला। अरे जाइए, घरवा लेट होता ना, कब का निकलल है यार। हाँ, कब का निकलल होता। चला भेंट ओट कई ले तो जावा। आ जाइए बाबू। अरे बचवा, खुश रहा। आ गई बच्ची। हाँ, आ। और बतावा, का हाल चाल है? ठीक है बाबू। और बता, कहाँ गइला रे? कुलहन पानी पिया के लियावा रे। पानी, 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 पानी जा। खुश रहा, खुश रहा। अरे, कुल पानी, पानी पियावा ते। बैठा, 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 बैठा। नहीं, पानी खाने पिया बोलते। बताई का तो लोगन के दिमाग खराब हो गया। सिखात ना, हाँ। जा, जा, ये पानी उनी आवत तो खटिया अंदर में गिरा देते। बता देले होता, हम बता दे, बता, बता, गिरा देला, कपड़ा गंदा हो कि नहीं? अच्छा, आओ, आओ, अंदर, अंदर, अंदर। चला, पकड़ ला, अंदर में, चला, पकड़ ला। बैठ, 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 बैठ। हाँ, पानी आ रहा, पानी आ रहा। और बच्ची का हाल चाल घरे का? और ठीक है बाबू। बोलावा, ए बच्ची, आवा, कुले राखी बानी रे। आवा रे, राखी बनवा ला, राखी बनवा ला। और बच्ची, तोहार चला था काम धंधा? हाँ, काम धंधा चला था। चला, ठीक है। बारिश का टाइम है, ओहिमे चला था लाटे बाटे। आज तो तोरे घरे मजे के भीड़ होई यार, मेहमान कुल आल होई। हाँ, मेहमान आल हवन, बहिन है, दो तीन ठो मनो आल है। उनके कहलिए चली छोड़ के फट से आई। तो अपने चला बहिन ना का ले ला। करबा? इहे कुल रेत हुआ बा। हाँ बच्ची, ठीक कहत हूँ। अपने बहिनी के ना लेके ना। ज्यादा गर्मी मजाक रे, त, हाँ, तू कितना बड़ा है, ज्यादा मजाक करबे? हमन तो जीजा ना, बड़ा रहा चाहे छोट। अरे बच्ची, चला जा, बहाना लेके ये कुल ये ससुरारी। जल्दी बहाना लेके जाते हैं ससुरारी, अपने मेहरारू को राखी लेके। अच्छा, अब अच्छा, आओ, चलिए। साड़ी ओड़ी निकाल के गइला ना मेहरारू? साड़ी तो ये टाइम ना आला, साड़ी मिली ली बाद में, अबे राखी बाद में। अरे बच्ची, अपने तो कुल मन के हैं, पर तू हमार लड़का दोनों हूँ। आवा, आवा, इधर रख ले। कहो दे दिया बिटिया घरे 5500 रुपया। 100 रुपया आइए ना आप। कमा कमा के इतना कहाँ रखला, कोनो हमको ना देता पैसा। बांध के रखियो, छोड़ ले, चला कि ना? नहीं, पैसा निकाला, साड़ी निकाला। ठीक है, ठीक है। और एक जने आलो हन, उनके गाड़ी चाहत है, उनके गाड़ी हो, ये लगले दे दा। अरे बच्ची, देहे रहे ना पैसा 50,000 रुपया, का भल? अरे देले रहला तो काका वो अथुआ हो गल ना। जा, जा, भुंगरैया भैंसिया वो ले ले, हाँ। भैंसिया? अरे, वो तो आदमी बेचा, बेचा के, हाँ, देखा, देख, कर्जा अगर बने, वो काम धाम करता ना हुआ। हमारा बना, अपने ससुराल से फोन आवता। अरे, सराऊ इतना तो है, हाँ, जल्दी आ जाता, मेहरारू जल्दी उन्हें ससुराल से फोन आवता। तो भाव देखा, ढेर के जल्दी होता। तो वो रुकम ना हुआ। अब हम का करिए, हमें मेरा फोन ना होता। तब तो का करिया थे? ला तोरे बदे आईफोन लेके आली। ये घरे आलो। आई, आईफोन लेके आली तोरे बदे। देख छोटा, देख ड्रेस तो आईफोन। अरे का हमारे बच्ची के लेखा, ई तो हमार बच्ची बड़ा बढ़िया काम कर देले। तू का देले है? तू साल भर में बस हुआ एकदम। अपन घड़िया दे दे बच्ची, हमरे बच्ची काम दे। ले अच्छा। दे सारे जल्दी, दे निकाल के। चल। जा, जल्दी। सामान मिलल। सामान कौन आ गया? तो यहाँ पे सामने है, और कौन सा बना के क्या कुछ? अच्छा। बनाओ कि अब जाई, हम का कर जाला? साड़ी ओड़ी किनले आया ना, दे रख के गई है तो। ठीक, ठीक, साड़ी से के? कौन साड़ी भाई, लेके आई? बनारसी वाला साड़ी आई? हाँ, बनारसिया साड़ी ले आया, बढ़िया वहाँ। पार्टी वार्टी में जाए बदे। ठीक, ठीक। जा, चला जल्दी। जा, जा, जल्दी जा, जा। चल, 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 दीदी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, जा। बाबू सही में भुंगरी भैंसे बेचत हउआ? हाँ, बच्ची बेचा खिला सरवा कुल परेशान होने लेके मेहरारू। हाँ। अब यानी सबका ओकर कर्जा है जने के। अच्छा। वो बीच में बेच के हटा देई। तो दे दा बाबू, हमना के राखी बनाई दे दा। अरे बच्ची, तोहके तो देहे रहली है, अब गैया दे रही तोहके, दे रहली पड़िया, तो दे रहली बकरी दूठे, ये तू बेच दे, तो का करी हम? ये बाबू, ई कमवा धंधा ना करत हन, तो बतावा, हमहू का करी, बतावा। तो बेचबू ये कुल ले आके? नहीं, काम ना बेचब, एदा पारी देता, भूंगरे भैंस ना, ना बेचब। अब तोरे शादी में तवा दे रही 50,000 रुपया तिलक हम, कि गाड़ी, तू बोलो गाड़ी है, गाड़ी है, घर याद है, बाबू पैसा दे दा। का बा पैसवा हो? का भल, ई लाइट बिल भर देना, लाइट बिल भर देना। लेके आवत रहना है घरे वाली गाड़ी, इनकर माई ले लेनी, कनी बच्ची दा, हम जाती नैहरे, हमने साइकिल से अइली है। गइनी बूढ़ा राखी बान्हे? हाँ, बूढ़ा गइनी राखी बान्हे गाड़ी से, हमने अइली है साइकिल से। बाबू भैंसिया दे दे, हाँ, घूम ले जा। भैंसिया नहीं, चला देखा थी का के पड़िया वाले दे दे छोटवा। भैंसिया बच्ची बच्चा बहुत कर्जा आ बोला जल्लू। भैंसिया दे दे, हाँ बाबू, तो उ तो उनसे कहता हूँ, भैंसिया न बेचम ना। चला ज्यादा ना देत हन, जब भाई उन्हों परेशान हन, उनका लड़का खुदे नालायक हन, चला है ला ना, जितने में होई उतने में करल जाई ना। नहीं, तू लोग के देब के, तू लोग के बढ़िया, तू लोग क्या और दे, तू लोग तनी मेहनत से भी थोड़ा करा कि बेचा बाचा मत होके, तनी रखा होके, तब कुछ फायदा मिली। नहीं, थोड़ा परेशानी में बीचवा में काम ना चलत रहल, ऐसे बेचे गल, अब न बेचाई उचाई। तब तू रुकबू, तब हम चली, लेट होता हमके। चला, हम तो रुकबा करब। हाँ, तो चलत हैला हम। चला, हम चलत हैला, ले ले आ, देखा, जितना मिले उतना ले ले आ। चला, ठीक है, आइब लेके आया, फिर आना। हाँ, ठीक है।